हाँ, दूर है इतना। यार, इस भोसड़ी के हमका लगत, हमरे गाँव में बल्लम कुआं दे का साले। अरे, बुआ के चोदो, इतना हमरे गाँव में घुस गया। आई रे दैया, साले। दादा, दादा। हाँ, का बात है? काहे इतना हाँफत है? का हुआ? वहाँ भेड़िया खा लेगा। कहाँ खा लेगा? लड़का। आज की ताजा खबर, मैं रिपोर्टर झाटू और सबके दुख तकलीफों को काटू। जैसा कि आप लोग देख रहे हैं, इस समय भेड़िया का आतंक कुछ ज्यादा ही चल रहा है। तो जैसा कि आज हम एक दादा से आपको मिलाने जा रहे हैं, आइए दिखाते हैं। हमारे सूत्रों के अनुसार अभी अभी पता चला है कि गांव वालों ने भेड़िया को पकड़ के रखा है। कैमरामैन चल के दिखाते हैं अभी भेड़िया को। देखिए, ये इसके बड़े बड़े देखो पैर हैं और ये बड़े बड़े नाखून हैं, जैसे कि हम लोग दिखा रहे हैं। भैया, ये भेड़िया को कैसे पकड़ा आप लोगों ने? भेड़िया? कौन भैया भेड़िया? ये भेड़िया, भेड़िया, भेड़िया जो इस समय कोहराम मचा हुआ है। अरे, ये भेड़िया है कि हमार बछवा है? अरे, कट, कट, कट। अरे झाटू साहब, ये लाइव चल रहा है। चल। अच्छा भैया, जैसे कि आप लोग बता रहे हैं कि आपके गांव में कौन सा एक बच्चा को उठा लेकर चला गया है? बच्चा को उठा लेगा है? हाँ, हाँ। आओ, हमरे दादा हुआँ आए, आओ, तुमका बताई थे। आओ, आओ, जल्दी, जल्दी आओ भैया, आओ, आओ, यही दादा का लड़का का उठा लेगा है। दादा, जैसा कि आप बताइए कि आपके लड़के को भेड़िया उठा ले गया है, तो आप सरकार से क्या मांग रखना चाहते हैं? हेलो, हाँ साहब। अरे बोलो दादा, बोलो, बोलो। अरे यार, उसमें जब कोई बोलता नहीं तो हम क्या बोलें, उधर से आवाज नहीं आती। जैसा कि आप लोग देख रहे हैं, दादा बड़े शोक में लग रहे हैं और सरकार से मैं यही विनती करूंगा कि जल्द से जल्द उनके लड़कों को ढूंढा जाए। और आप लोग हमारे चैनल से जुड़े रहें और मैं पल पल की खबर भेड़िए के बारे में बताता रहूंगा। दादा, हाँ भैया। दुइये लोग चले हो, और कोई बुला लियो गाँव के? जा भैया, तुम सबका बुला लो, हम सरपंच का बुला लिया आए थे, सबका बटोर के लेके आओ। लाठी वाठी ले लियो। हाँ, जल्दी आओ, हम सरपंच का बुला लिया आए थे। सरपंच जी। हाँ। भेड़िया आ गया है। भेड़िया है, भेड़िया है? कौन साला कहाँ भेड़िया है यार? अरे है, गवाए है। कि ऐसे कैसे भेड़िया? अरे दादा से पूछो, दादा से। भेड़िया है सरपंच जी। और चलो कुछ जरूर चलो, भेड़िया है। नहीं दादा, भेड़िया तो हम नहीं देखा है। नहीं साहब, है भेड़िया, आई है, सुना भी हम भी, देखा भी हमने। इसके मार दे, सरो पेट सेट दे फाट। अरे चलो सारे, हम डंडा से गाड़ी में या धार तराए के आई नहीं यार। चलो। चलो। चलो, ऐसे चलो, हम तो करन दे अब। देख रहे हो सूबेदार, हाँ सर। हम लोगों की जरूरत ही नहीं। सरकार से सिर्फ पैसे लो, काम करना और मौज करो, क्योंकि हमें तो कोई ट्रेनिंग सिखाई नहीं गई। वैसे ये भेड़िया दिखता कैसे है? सरकार, आज तक तो हम सिर्फ पिक्चर में देखा, वो फिल्म में। सरकार, भागो। आए साहब, करवा रहे हैं आपको। अरे वो भेड़िया दौड़ा लेता आप लोगों को, मार देता आप लोगों को, बचाने के लिए हम आए। अरे साहब, ये भेड़िया भागी, भागी तो वहाँ गए, फारम लगे हो कहाँ? अरे वो हम आपको बचाने के लिए आए हैं ना। अरे तो बचाने के लिए आए तो आगे चलो कि बेटा बैठे बैठे लिए थे। अरे चलिए, चलिए। चलो। क्या हुआ? सरपंच जी, वहाँ भेड़िया। हाँ, भेड़िया। जा मारो। मारी? भेड़िया मारो भैया। तो फिर का, आगे आगे मार, प्रधान सरपंच बने फिरत रहे, जब गोली नहीं चलाए आवत है तो। बैठ के वेतन ले हो भैया। अरे, जब हमार यहै काम होइत है तो तुमका हियाँ का करे सब जने अरे, तो इंस्पेक्टर काहे तो बने हो? अब सरपंच बने हैं गाँव, तुम तो इंस्पेक्टर बने हो ना। देखो, तुमका आपन गाँव में रक्षा करे हुए तो शेर का, अरे सियार जो, अरे जो भी निकला है वो हमको नहीं पता। अरे क्या कहते हैं उसको? भेड़िया साहब। हाँ, वो भेड़िया जो है ना, उसको मारिए, हम नहीं मारेंगे। जो अरे, 60,000 साहेब वेतन आप लेत हो, के साथ चौकीदार 55,000, 40,000 रुपया लेत है। देखो सरपंच जी, मेरी बात ना कहियो। अरे साहब, गाँव वाले का मारे हैं? लोग उधर जाके भाग जावा जाए। साहब खुदे जाए के मरिहैं। अरे सरपंच की गांड फट जाइए। ठीक है, ठीक है, हम लोगों ने डिसाइड किया, हम लोग मारेंगे, ठीक है? हम ही मारेंगे। और अगर ना मार पायो, तब वो बता दियो, हम गाँव वाले मिलकर सबहे मार डरबे। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है। काहे डरात हो? हम नहीं। ठीक है, हम लोग लेके आ रहे हैं बंदूक, यहीं पर एक नहीं जाएगी नीचे। भाग गवा। अब हमार दिमाग काम नहीं करता। अरे, हमरे पास दवा है, लेव, लेव। खाओ सुरती, खाओ सुरती। लेव। और थोड़ा जल्दी सुरती खा ली तो उनके गांड में लाठी खोंसे यार। सहारे न रहो, सब जितने निकल निकल मिलके अरे, वो लोग अपन तनख्वाह ले चक्कर में दादा। गाँव में रहे चौपट कि गाँव में रहिहैं तो चौपट कर दे। हाँ सब। जल्दी करो। हाँ साहब, दादा चल रहे हैं। जल्दी करो। सरपंच जी, जाओ। जल्दी जाओ। अरे, खाए ली दोहरवा तो खाए लिए दियो। हाँ, खाए लो दोहरा, खाए लो। गाँव गाँव होत है, उनके चक्कर में ना रहो। अरे जाओ। कहाँ जा सरपंच जी? अरे हम लोग जीवे, हम लोग जीवे, हम लोग जीवे। जात है कि गड़िया में घुरिया दिए पे हाँ। सरपंच आओ, तुमका जाए के पड़ी। अरे बर्बाद, अरे भोसड़ी वाले का है, सरपंच के राज ले लिए, का, सारी राज है, हमको का। हाँ, हमका लगत भैया, ये कहूँ लुकाए जाए, ये ढूंढे मिल जावे भेड़िया के चक्कर में। क्यों रे? बहुत तेज मच्छर हियाँ लागत है दादा। दादा, हाँ भैया। ये एक चीज के हमका अफसोस है। का बात? सरपंचवा अभी आवा नहीं। तो ऐसा तो नहीं हुआ कहूँ पकड़ के भेड़िया पकड़ ले सो। हमका कुछ लागत है। चलो देखी भी। चलो देखी। नहीं सरपंचो, हम चले जाए गाँव के नहीं। हाँ, चलो देखी। देखो भैया। भैया, वो देख है जानो भेड़िया है लौंडवा। हाँ दादा। तो वह भेड़िया हमका लागत है। हाँ, लागत है। तो भैया, हमका लागत वही आए बैठा है। सरपंच धरे तो नहीं गए हैं। हाँ, ऐसे गवा हुआ हिलत है। वही ठेन चलो देखी भैया। हाँ, हाँ, चलो। चलो देखी तो भारी बड़ी 50। ए भैया लौंडवा। हाँ, हाँ, हाँ। देख तो भैया, वही दूरे से मारे, अब हुआँ लगीचे न जाए, हम सोटा लिहे, शायद वार करे तो हम लिहे न सोटा मार दे। मारी दादा? हाँ, मार भैया, जरूर मार। ए! मार दूरे से। यार, भोसड़ी जब का लगत, हमरे गाँव में बल्लभ कुआं से का साले। हुआ तो छोड़ दो, तो ना मेरे गाँव में घूम के, आए ये भैया, साले सरपंच। दादा, ये तो सरपंचो घुस गवा। अरे, तो बड़ा अनर्थ होइगा भैया। अरे सरपंच जी, भेड़ियो को मार तो दियो, मार दियो रे, को मारे। ए सरपंच जी, सरपंच जी। ओ सरपंच जी, सरपंच जी। सरपंच जी, सरपंच जी।